साले, तै का फुसुर फुसुर करत है, हाँ? का बे, ई का करत है, हाँ? हारन से पों पों बजावत है। भाग दे। इतनी देर से हेरत ही, कनी कहाँ चली गई यहाँ? अरे कहाँ चली गऊ हमार रसमलाई? तोहका इतनी देर से हेरत ही, कहाँ बाटू? कहो, हमका बुलावत हा का तू? जौन मड़हिया बनाए है, ठीक ठाक बा, एहमा लागत बा? सब ठीक बा, बस तोरे घरे बहुत मच्छर लागत है बस। बस वो एक मोटिन या फिर ऑल आउट होत, हमें मजा आ जात। जवन जवन तू कहबो उहे उहे लाउब, चाहे ओकरे बरे हमका दुई चार बोरिया धान बेचे के पड़े, तबो लेके आउब, तोहार जरूरत पूरा करब। अच्छा ई बतावा, जौन हम कल बनाए रहे है, तोका कैसे लागल? अरे, जब ओहमा गरी, मुनक्का, छोहारा कुल डाइ दू, ओसे तो बढ़िया जब तू अपने हाथे से बनाए खियाए दू ना, बहुत अच्छा लाग हमका। हला। ये का हुआ है? हाँ, दे क्या है, क्या हो, देता ही क्या हो? ला, हला, ला, ई सामान है, कर लेता है। ये का हुआ है रसमलाई? सामान है। ये लिखा बाटे, ये सामान लेता ही। आया ते इतनी बड़ी लिस्ट? एमन आए सोने का हार, झुमका, हमें लेता है। और कंगन है चांदी का है, मीने चांदी के, चूड़ी, चूड़ी चाही चांदी के, सोने खोई सोने को लेता है। जानिए इतना सामान चाही हमें। और जौन सब्जी घरेलू लिस्ट है, ओकर नीचे दो चार ठो लिखे ही। और कुछ सामान आवे के चाहिए। सब लाइ देब भैया, चिंता जिन करा, मगर एक ही बात है, तू अपने नैहरे दिन जाओ। जा, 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 अब हम सब लइ जाउब। नैहरे ना दिन हो जाए के बस। आवा बुढ़ऊ, आवा तू आज। तोका हम मार के खेद देब। पहले तू समनवा तो लइ आवा, तब हम यही घरे दुआरे घुमाई न कर ले राज करब। का हो? अब हमार तोर ऐसे छुप के मिले ठीक ना है। का लागत है? ई बुढ़वा से हम बहुत खुश हई। ऐसी बियाह हमसे पैसा खातिर करे है बस। एका जौन धन दौलत संपत्ति है पूरा, एका हड़पई बिदु हम ऐसी बियाह करे, ऐसी प्यार के नाटक करता ही। सोचत ही बुढ़वा मर जात न, आ ना त अगर मरे से पहले हमरे तोरे दुनो जने बीच में काऊ है जान जाए न, त हमरे तोरे बीच में दरार पड़ जाए। ना हम घरे के रहब, ना घाट के रहब। सोचत ही बुढ़वा मर जात न, ना रहत बास, ना बाजे बांसुरी। तू काहे टेंशन लेता हूँ? हम तो बाटी, हम एक जने ज्ञानी थी, जौन मारे सुपारी लेत हन। ठीक है, ठीक है, जा तू उनसे बात करा, जौन खर्चा पानी लागे सब हम देबे। का सारे, मुर्गा के बजाय बकरा खियावत है, ई का हिलावत है? का साले, तै का फुसुर फुसुर करता है, हाँ? का बे, ई का करता है, हाँ? हारन से पों पों बजावत है। ऐसी तो बढ़िया हग दे। का करे हो? ये पक्की दाल पियावत रहा, अभी कच्ची पिया लगे पानी का। बाजे के चाही, बाजे के चाही, कभो कभो बिना साउंड के बाजे के चाही। हम सोचे कहाँ गोली चल गई, काहे के गांव देश में हमार इतना दुश्मन है, ये सुनते ही मान फाट पड़िया भाई। एक तो हम परेशान है एकरे गैसी से, और परेशान है प्रेमवा से। ये हमारे साथे चोरी करे जात है, तो मेहरारू छेड़त, काहे भगाए ना लइ जाते? या निकल रे, लागत बा कौनो हमार दुश्मन आवत बा। अरे, ये तो हमार भाई बा यार। के मारिस? के मारिस तोका? भैया, हमका भारती बेटवा ना आर्यन मारे नहीं। भैया बहुत मारे। ओकर ई मजाल, खटकिरवा के भाई के ऊपर हाथ उठाए दे। अरे चिकवा, खोड़ावा और रड़ुआ, वो हमरे भाई के ऊपर हाथ उठाए बा, ओकर बेटवा के पकड़ के लाओ, जिंदा हमें चाही। भैया, भैया, इतना डर पैदा कइ दा। यहाँ एक लड़का घर में खेलन। तब तो सारे हम शर्म के मारा मर जाबे। वाह बात है। बात आई है मछरी कोथा से, आज चाहे सौरी मिले, चाहे चनगा मिले, चाहे पहिना मिले, चाहे रोहू, आज अपने मेहरारू खियाउब। हम तो बहुत नाराज चलत बा। कौना? खड़ा हुआ, मार सारे के। अरे, तै तो कहे रहे भारतीय के लड़किया हमें आर्यनवा मारे रहन है, तो हमसे बुढ़वा पुरनिया के मरवा दे, हैं? चल भाग जा रे। हट। अबे चिकौना, अगर ऐसने बुढ़वा पुरनिया के हम तू मारत रहा कोई, झूठ फुरा ऐसे केहू आके बता दे, अगर मारत रहबे, तो गांव देश में कितना बुराई होई। हम भारती पेंटर पट्टी, हम यूट्यूब चैनल, भाई लोग, हम आप लोग के सामने वीडियो बनाते हैं बच्चों को लेकर के। और अब वीडियो में बहुत मेहनत होती है, आप लोग लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, ऐसे धमाकेदार वीडियो आपके सामने लाते रहेंगे।